तउ पतोहिया, सब काहे तैयारी होइ गए है ना, अब खाली अइहें आपन, चला फिर खटिया वटिया आपन निकार दी, आपन बैठिहें सब केहू आए के, और फिर आपन लइके आवत जइहें सब केहू बिटिया उ। हाँ अम्मा, सब तैयारी तो आपन कइ लिहे ही, नाश्ता पानी बन गा है। और अब अपने हिसाब से तो अम्मा हम सब कइ लिहे ही, अब इनहीं जाए तैयार वैयार होइ जाए, आपन मूड़ ऊड़ बांध लिए। और आखिर का हुआ आई है भाई, तैयार वैयार तो होइके निकरे इनके परे, और फिर आपन नाश्ता पानी लइ लइके निकरत जइहें। छोटका मंझिला कहाँ गई पिंकी रिंकी? आपन कह दिया कि तैयार वैयार होइ जाए, नाश्ता पानी बनाए ही, और आपन फिर तैयार रहिहैं, बियर ना करिहैं, नहीं आवे उनका सबका निहारे के परे तो फिर गुस्सइहैं, कहिहैं कि अत्ती बियर से बैठा ही, केहू आवत नहीं ना है, केहू निखरत नहीं है, तो आपन समय से आपन नाश्ता पानी लइ लिहैं और चलिहैं। हे जिज्जी, जाई त हम कह दिए तैयार होइ जाए, और भले केहू नाश्तवा पनिया बनाई डायू, का जनी कहाँ है पिंकी रिंकी, आपन जाई देखी, कह दी तैयार होइ जाए। हाँ, नाश्ता पानी तो भाई लइके निकरे इनके परे। काव काव आ बनाए है, हलवा है, चाउमीन वाउमीन बनाई गए है का? अउ का छोटका बनाए हवे, यही काम हुआ, ऐसे थोड़ो काम चलत, देखवैया आवत ही तो कुछ ना कुछ तो एक मीठा तीखा सबे चीज चाहबे करी। और का हुआ, सब यहू देखत ही कि कसक व्यवस्था कवन रही ही। ऐसे थोड़ो हुआ थे कि हुआ लड़की देख के चला जइहैं, के कौने वजह से मना कइ दिए, केहू जानत है। यही बरे सब व्यवस्था भले बढ़िया से करे रहा है। अरे बड़की पतोहिया, तोहें तो सब कुछ जानत है, इनका दू मिलक का आवा है, महतारी से बतलात रही अबे तक का, अब चली यहाँ, अब अतनी जल्दी का नी कवन व्यवस्था कइ लिहैं, चार मनई दुआरे आवे कहा, कुछ इनका सबका जनात तो है नहीं, कब से इनका सबका कहित है, मुला अब उठी हैं और बिटियन के अबे नहीं पता है कि कहाँ बैठी हैं, और वही ब्यूटी पार्लर सीखी हैं, वही पे इनका सब जनी घमंड है, उससे काम ना चले। हम कई बार बताए ही कि तनी के खाए पिए बनवे जाने, मुला कबो बनवाई है नहीं। अरे हे सासू अम्मा, का हुआ हमार बिटिया कुछ जानती नहीं का? और वही दिना थोड़ा वहाँ खाए के नहीं बनवे जानती, जनबे न करिहैं। अरे तनी एक बार बनाई लिहैं तो जान जइहैं, कौनो पागल यहाँ का जवन तू यही कहा करा तू खाए के नहीं बनवे जानती, खाए के नहीं बनवे जानती। जो सब टहल कइ लेथी तो खाए के बनवे में भेद पड़े कहे का? अरे छोटका मंझिला, परेशान ना हुआ, जानत तो हबे पिंकी रिंकी का जानती नहीं, ना जनिहैं तो आपन देख सुन जइहैं और अब बियाहे बरताई सब सीख लिहैं। अच्छा हे बड़की पतोहिया, अब हम बात कहित है कि हियाँ के सब व्यवस्था होइ गया है ना, चल तो हमरे साथे दुआरे। और सुषमा, जा कपड़ा वपड़ा दूसर पहिन लिया, मूड़ ऊड़ बांध लिया बढ़िया से। और अबहिन जब अइहें तो फिर कहा जाए, तो फिर आपन नाश्ता पानी लइके और पिंकी रिंकी के बोला के कह दू सही से वहू पहिन वहिन लिहैं कपड़ा वपड़ा बढ़िया और मूड़ ऊड़ बांध के लइके आयो। आ तहार दू मिलक कवन जिम्मेदारी है जानत यहाँ? जब चार मनई दुआरे आए के बैठिहैं तो महतारी बाप से ना बतलाए में लाग जाऊ, नहीं पता लागे तोहार सबके फोने चले लागे। सुषमा का, पिंकी रिंकी का बढ़िया से बनाए के और आपन प्लेटे मा ई सब जवन जवन बना है सब कुछ सेट से लगाए के लइके आयु बढ़िया से और सबसे नमस्ते कइ लिया जाऊ पहिले। अरे ठीक है अम्मा, तू परेशान ना हुआ, इतना तो जनबे करी थे कि का सेट से लगावा जात, कसक का कीन जात, नाश्ता पानी कसक का दिया जात है, इतना तो जनबे करी थे अम्मा, तुहका बतावे की जरूरत नहीं है का सबका हमका। अरे तू तो जनबे करस, तोहार दू मिलक जौन दू ठी बिटिये हैं पिंकी रिंकी, वो कुछ जानत ही, उन्हों सबका सिखाई दिहु तनी के जानत हू तो। अच्छा, अब हम चली तहार दुआरे इनका बड़का के लइके, और आपन चली खटिया वटिया बिछाई चल के, और आपन चार मनई अइहैं, वहीं बैठिहैं, नहीं कहाँ बैठिहैं, बिछी बिछी ना रहे तो, और फिर बतावा जाए तो आपन सब केहू तैयार वैयार रहिहैं और लइके आवत जायु। ठीक है अम्मा, चला फिर हो, जो अइहैं तो बताए तो फिर लइके आउबे तीनों मिला का। बड़की पतोहिया, चल हमरे साथ तनिक दुआरे तो खटिया वटिया बिछवाए उछवाए ले, आपन अइहैं बहिन नहीं, दुआरे भाई रहे चाही थोड़ो है कि चार मनई आवे दुआरे सुनसान रहे, रहे तो परबे करे, तो चला तू हमरे साथ हवा, और ये सब केहू फिर आपन सबका लइके अइहैं। ठीक है अम्मा, हाँ चला चली आपन, फिर हो अब छोटका मंझिला जो अइहैं सब केहू तिनका सबका लइके अइहैं। बिटिया सुषमा, जा दूसर कपड़ा पहिन लिया, मूड़ ऊड़ बांध लिया और बढ़िया से तनी के पाउडर उडर हुए तो लगा लिया और आपन बढ़िया से बनी रहा। और फिर जो अइहैं तो दोनों बच्चिन का बुला लू, पिंकी रिंकी का, और नाश्ता वास्ता लइके, आपन चाउमीन लइके और हलवा लइके, पानी लइके सबके आवत जाऊ, ठीक है? ठीक है अम्मा, जात ही। चाची कहाँ गई पिंकी रिंकी? आय? कहाँ है? अउती आपन बता दीत कि कसक का बनवा जात, बनवा बनवा नहीं जानती। अरे तू परेशान जिन हुआ पिंकी रिंकी के बरे, तो परेशान हुआ अपने बरे, तुहका खाली खाना बनावे आवत। हमरे पिंकी रिंकी का ब्यूटी पार्लर, सिलाई, कढ़ाई सबे कुछ आवत है। और तू अपने चक्कर में ना रहा, तुहका परसिंद वरसिंद करिहैं ना। अतनी मोट के यहाँ खाए खाए के मोट के भया हा महतारी की तरह, और तुहका लई जाए का करिहैं, कौनो तो हलिउ कर पउबू। अउ का, मंझिला सही कहत यहाँ, तू परेशान ना हुआ पिंकी रिंकी बरे, अपने बरे परेशान हुआ। अरे चाची, का मोट के ही, मोट के ही तो का करी? अपन का हुआ केहू से ज्यादा नहीं खा लीत, मुला का नहीं कहे बरे हम मोटाइन गए ही तो हम करी का? टहलिया तो सबे करी थे, कवन टहलिया नहीं करी? घरक सबे टहलिया करी थे। पिंकी रिंकी से ज्यादा टहलिया करी, पिंकी रिंकी तो कुछ नहीं करती। और हुए सही नहीं सीखे ही ब्यूटी पार्लर तो का हुआ, ब्यूटी पार्लर सीखे सब कुछ होइ जात का? और फिर हमका तो खुशी न हुए कि हमार पिंकी रिंकी की शादी होइ जाए। हमका तो भाई खुशी न हुए, फिर जेके भाग मा लिखा हुए, ओका परसिंदे करिहें, ओके शादी ब्याह होबे करे, हुए सही ना करिहें, हमका तो ना करिहें, कौनो बात नहीं, हमरे बहन के तो होइ जाए। पतोहिया, कहत ही खटिया वटिया डाय देहे, जाते तनी कुर्सी केहू खियाँ से मांग लउते, आपन चार मनई अइहें, कुर्सी उर्सी धरी रहत तो ज्यादा ही नीक लागत है। हाँ अम्मा, सही कहत या, कुर्सी उर्सी रहत तो भाई ज्यादा नीक लागत, कुर्सी उर्सी के बात दूसरे रहत, देखा केहू खियाँ मिलत जाई मांग लाई। कि नहीं बहिनी जीजी हरिउ भाई, आपन कुर्सी उर्सी रहत तो कुर्सी उर्सी के बात दूसरे रहत, खटिया के बात दूसरे रहत है। अब चार ठी मेहमान आवत तो आजकल तो जनबे करत हू कि भाई कुर्सी न चली है, कुर्सी न दिए बैठे, खटिया वटिया ना दिए बैठे का। तो भाई कुर्सी अबे हमरे नहीं है, आपन गौना महा कहियो मिला खिया गए हैं मांगे बड़का, मांग लावे, यही दिन भाई काम चलबे करत है, आस पड़ोस से मांगिन के सामान सबे काम चलत। का हुआ हमरे तुहू सबके जात होबू कौनो न कौनो सामान मांगे, आपन कुर्सी न रहत हुए कुर्सी मांगे जात होबू, कप प्लेट न रहत हुए कप प्लेट मांगे जात होबू, यही दिन मांग मूंग के काम चलबे करत। हमरे खियाँ भाई केहू खियाँ नहीं रहते तो आवत ही मांगे, हमहू दी थे, तो गए है पतोहिया लावे वहीं लइके आए। या अम्मा कुर्सी उर्सी लाइके धई दे है, अब आपन सब व्यवस्था होइ गया है, खाली अब उनके सबके आवे आवे भरे के बेर है, आपन अइहैं और फिर सबके वो बिटिया रानी हनका कह दे ही तैयार होए के, आपन तैयार होए होए के अइहैं। अउ का पतोहिया, आज तो हमार भाई मन बड़े खुश है, हमार नतिनिन के आज देखवही है। अरे अम्मा, मन तो खुश तो होए जब आपन पक्की पुअर होइ जाए, दिन साय बियाह बर के धई जाए, तब मन खुश होए, यही दिनक देखवही। तो आपन खाली परसिंद करे के बरे देखा जात है भाई पक्का पुअर होइ जाए। आवते होइहैं, सही बात यह है, हाँ। नमस्ते भाई सब केहू से। नमस्ते, नमस्ते भाई सब केहू से। नमस्ते भाई सब केहू से। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। अरे भैया, अरे बैठत जा, बैठत जा भाई, काहे बिना खड़ा है सब केहू? भाई, आवे में केहू कौनो दिक्कत तो नहीं भई रास्ता पैड़ा में? जैसा बताए रही रास्ता वैसा वैसा आवत गया है, कौनो दिक्कत विक्कत तो नहीं भई? अरे नाही, नाही, किंचो भी दिक्कत नहीं भई। एक आध जगह भुलानिन है, मुला पूछ लीना है तो बता दे हैं सबकी, यही कई रास्ता है, दिक्कत उक्कत कौनो नहीं भई। अउ फिर अनजाने जगह जाए तो यही दिना होबे करत भाई, बिना जाने बूझे गाँव मा। अच्छा, अच्छा, चला भले है। यही भैया ही? हाँ, हाँ, यही भैया ही हमारे, हमारे बेटवा आए, भौजी यही है, ये बप्पा ही। अच्छा, अच्छा, चला भले के हाँ सबके हुआ जात गया। और भी लग तो बतावत रहा कि और भाई हरे हैं अबे, सबका नहीं लेके आवत गया का भाई सब केहू? नाही भाई, सब केहू नहीं आए। अब कैसा काम है, सब केहू केहू तो घरे में रहे के चाही। और फिर कहा गवा कि जब आपन परसिंद होइ जाए सब कुछ, तो सब केहू वहीं देख जाइए फिर से। और अबे तो यही बिना हमहीं सब आइन है, बड़की पतोहिया के अपने लेते आइन है, हम चली आइन है, इनके बप्पा के लेते आइन है, इनका लेते आइन है। हम कहिन कि चला हम सब केहू पसंद के आई, जो हमका सबका परसिंद होइ जाए, तो अपन औरो मिला जाइए, घर के सब केहू देख अइहैं। और करे का है भाई, हमारे दुई बेटौने और हैं, अबे उनहू सबके बियाह। ते सबसे बड़के यही हम कहिन पहले इनका निपाटा जाए, तो और उनका दो मिला कीन जाए फिर उनहू सबके। अच्छा भाई, ये सबसे बड़के यही। अरे भाई, हमारो तीन ठौरे नातिन है, अब करे लायक होइ गई है तीनों, और करे इनका है भाई, तीनों का कई दिए छुट्टी मिले, और आपन भाई बहिन देख लीहैं, जौन परसिंद हुए वही से आपन होइ जाए इनके, फिर दुई ठी बची हैं, उनका कहूँ और देखबै। अच्छा, अच्छा, तीन नातिन तोहरे वहाँ, तब तो भाई भले न है, हम जवन सोचत रही जानो वही हुए। हमारे तीन बेटवा हैं, तीन नातिन तोहरे वहाँ, का पता भगवान चाहत हुए तीनों हमरे घर में जाए, हैं कि नहीं? सही कही है कि नहीं? अरे कहे नहीं, कहे नहीं, हमार तो भाग खुल जाए, हमार तो भाग खुल जाए जब हमार तीनों नातिन तोहरिन घरे जइहें तो आए। भाई, हमका तो खुशी न हुए बहुते, मुला तुहिन सबके हो पसंद करे का है आपन। और भाई अब जवन है आँखी के सामने न है, देख सुन लिया जाए, जब आपन पसंद हुए तो पक्की पोढ़ कर लिया जाऊ। हाँ, उ बात तो ठीक है भाई कि तीनों जनी जइहें हमरेन घरे, मुला कि भाई देखा सुना जाए, पहिले पूछा जाचा जाए कि आपन गुण सहूर है कि नहीं है, आपन यहू सब चीज तो देखा जाए। का हुआ ऐसे थोरो बियाह के लइके चली जाबे, हमार नीक नीक तीन ठोरे देवर हैं, सब कमासुत हैं, तो आखिर जवन जइहें वहू तो ठीक ठाक आपन रहें। अरे हे बहिनी, भाई बिटिया तो सब जने के आँखी के सामने नहीं है, अबहिन सबका बोलावा जाए, आपन देख लिए जाओ, गुण सहूर पूछ लियो भाई, जेके जवन हुए, आपन जेके उ जवन कुछ सीखे हुए बताए। भाई झूठ नहीं बोले का है, हमार जवन बिटिया है भाई, उ ज्यादा कुछ नहीं सीखे है, आपन ब्यूटी व्यूटी पार्लर नहीं सीखे है, और तो सबे टहलिया कइ लिए थे। और ई नहीं है कि सजे धजे भाई तो सब कइ लिए थे, मुला कि भाई ब्यूटी पार्लर में दूसरे तरह सिखावत ही, उ सब नहीं कइ पउते। भाई जो कबो गई नहीं तो करे का, और फिर बहिनी, सामने रहे आपन जेका पसंद करे क होए तो ओका सब केहू का कइ लिहियो। अरे बहिनी, आई यही वही चीज तो देखे, वही ताई तो हमका अम्मा लाई ही नहीं, अम्मा आवत रही ही। मुला फिर कहीं चल पतोहिया, तुहू चल आपन, कम से कम तू तनिक बातचीत तो कइ लेबे, यही ताई तो हमका लइके आई है। भाई बातचीत तो करबे करबे, बिना पूछे जाचे थोरो बियाह बर तय हुआ थी। नाही नाही भाई, जरूरी है, जरूरी है पूछब जाचब, आपन पूछ जाच लिया जाओ। भाई जवन नातिन हमार पसंद हुए, हमरे हिसाब से सबे नातिन हमार ठीक ही हैं। और फिर भाई तुहू सब केहू देख लियो, आपन पूछ जाच लियो, जैसा तुहका सबका जवन ठीक लागे वही से आपन तय कइ लिया जाए। और हम का बताई अब, हमरे बरे तो भाई तीनों हैं, ठीक है। अच्छा हे पतोहिया, अब बतलाबे करबे, केत्ती बेर सब केहू आए के बैठा है, जा कहि दिया तैयार वैयार भय हुए तो आपन लइ लइके आवे और पानी वानी के व्यवस्था बढ़िया से कइके लइके अइहें सब केहू आपन बढ़िया से तैयार वैयार होए के। हाँ अम्मा, बलवो तो भाई देख ली बिटियन का। हाँ बहिनी, देखा जाइत है, फिर लइके आई तो आपन सब केहू देखा जा, बातचीत करा, आपन फिर आगे के आपन कार्यक्रम बढ़ावत जा, जौन जसक हुए देख सुन के। तो बहिनी जीजी हरू भाई देखत गयू, आए गा है भाई देखवइया अब हमरे बिटियन के, और सब बैठा है भाई, अब नाश्ता पानी करावे का है। अब जाई बोलाई बिटियन का, बिटिये लइ लइके आवे भाई, आखिर देखे का है उन्हीं का, तो अपन नाश्ता पानी तो लइके अउबे करिहें। तो भाई बहिनी जीजी हरू एहके पहिले वाला भाग देखियो, जौने मा भाई हमार बिटिया सब कुछ नाश्ता पानी तैयारी करत रही ही। अब यहू वाला भाग देखियो, अब आपन हिमा देखवइया खवइया आए गा हैं। अब भाई अगला भाग फिर देखू बिहान, जौने में भाई देखा देखवइये आवा है भाई, बिटिये हमार तीन तीन ठौरे है। अब पसंद केहका करत ही, देखा हमरे बिटिया करत ही, मंझिलक बिटिया का करत ही, कि छोटका के बिटिया करत ही। भाई चाहे जेहके बिटिया करे, हमार सबे बिटिया ही, फिर एक ठोरे तो भाई एक एक जनी के निपाटे जाए, और अब आपन भाई जाए लइके आई जाए के। तो बहिनी जीजी हरू अगला भाग देखियो जरूर। तो बहिनी जीजी हरू बताइयो जरूर कि भाई वीडियो कैसा लाग, वीडियो नीक लाग हो तो वीडियो का लाइक कइ दियो और चैनल का सब्सक्राइब कइ दियो, जौने तीसरा भाग सब जनी के लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए।